हाँ, ये के बर्तनवा माजत बा? ई तो हमार मोटकी बर्तनवा माजतिया। मने पतोहिया के रहता ये बर्तन माजतिया, जब ये बर्तनवा माजतिया तो पतोहिया का करतिया? रुको, बतावत हई हम। ये मोटकी, ते काहे बर्तनवा माजत है रे? बर्तनवा हम नाई माजब तो के माजी बर्तनवा? हमरे आगे पीछे के बा करवैया कि हमार बर्तनवा माज दी? अरे मोटको, तोहरे आगे पीछे केहू नाई बा? हम नाई है तोहरे आगे पीछे? और कहाँ गइन बेटउआ पतोहिया? पतोहिया हमसे मतलब रखा था? तू तो चल जाते खेतवा में काम करे, और बेटउआ पता नहीं कहाँ कहाँ घूमा था, बिरड़ा था, हमें पता बा कहाँ गवा कहाँ नहीं। हे भगवान, अब बुढ़ौते में यह कुल देखे के रह गया रहा। मने दिन रात खेतवा में हम काम करे, और तू बुढ़ौती में यहाँ बैठ के बर्तन माजत हयू। मने बेटउआ पतोहिया का करत हइन, आराम करत हइन। अब बुढ़ौती में हमरे सबके ये कुल देखे के रह गया रहा। कहो मोटका। तो एमहे हम का करी? तू अकेले जा दिन रात खेती सम्हारा और हम ये बुढ़ौती में बर्तन माजी। अरे मोटको, तू पतोहिया से बोल ना सकतू कि चला बर्तन माजा, खाना बनावा? अब बुढ़ौती में ये रह गए तुहा करे की कि सैता माजा, खाना बनाओ, और हम बुढ़ौती में खेत में जाके काम करी, मूड़ क पसीना गाड़ी बहाई, और दोनों परानी खाली घर में बैठ के खइहे और आराम करिहे। और हम जात है यही लागे कहब कि तोरे तनको शर्म नहीं लगत है, टांग पसार के सूती रहा तू और तोहार बूढ़ा सैते माजे, खाना बनावे। सही तो कहत हो, कवन गलत कहत हो? ओकरे तनको भर लाज शर्म लागत त अपने बुढ़िया से सैतत, मजवावत, खाना बनवावत। चल उठ मोटकी, तोका बर्तन नाई माजे के बा, चल ही लागे हमरे साथ है। मने ई पतुआ है कि सास बनी है? अच्छा रुको, बर्तनवा माज लेवा दियो, तब चलत हई। तोसे कहा थी मोटकी, उठ के चल, चल ही लागे, तोका बर्तन नाई माजे के बा, चल ही लागे पतोहिया के लगे। मने वहाँ उ सास बन के बैठी बा और तू पतोह बन के काम करत हयू। कहत है मोटकी, चल चल, हाँ, नाई तो आज अनबत हो जाई अनबत, हम जात है पतोह के लगे, तो जल्दी आओ, जल्दी आओ उठ के, बर्तन नाई माजे के बा तो नाई माजे के बा। अगर बर्तन माज दिहू तो आज बर्तन कुल लोढ़ा लेके खून ढारबे का तो जान लिहू। मने हो देखा, हमार बूढ़ मेहरारू, इही नाते हम आपन गोड़ न दबाइत। और वह मच्छर मरवा बिटिया यहाँ है, हमरे मेहरारू से बुढ़ौती में बर्तन मजवावत हैं, चूर सैतवावत हैं, खाना बनवावत हैं। चलो, चलो, आज इज्जतिया बनाए दी। आओ जल्दी उठ के मोटकी आओ। पतोहिया अपने आप के समझत का बा? रुको, इन्हें बताइत है अब्बे। अरे ये पतोहिया, पतोहिया, सुनत है रे? सुनत है मोटकी, सुनत है? इतना चिल्ला चिल्ला गोहरावत है, जिससे ओकरे कनवा तक आवाजिए नाहीं जात बा। यहीं खड़े खड़े चिल्लावा करो, तोहार आवाजिया ओकरे कनवा तक जइबे नाहीं करी। कैसे नाहीं जाई हमार आवाजिया ओकरे कनवा तक? रुको, अब्बो ने हम बतावत है। अरे या पतोहिया, तो बहरवा निकलत है कि भीतरा आई हम? कहत है निकल जो, निकल जो बहरवा। का भे पापा जी, काहे नटैया फाड़ के चिल्लात है हो? अबहिन यो कहत है, उ का भे? लड़का भे खेलैबू? सठौरा ला ही, खाई लियो। अरे कुछ तो लाज शरम किया करो पापा जी, यह उम्र में तोहे लड़का भे बा? कहत है लड़का भे बा, सठौरा बाटे निकला है यो। नाही, तोहरे लाज शरम तनिको भर बा? तू घर के पतोह है यो। नाही, का होई गे हम्मे? अबहिन कहत हू का भे, बताई हम का भे? अपना तो एक थरिया खाए के टांग पसार के सोई रहबू। और ई बुढ़िया बेचारी बुढ़ौती में सैते माजे, खाना बनावे, और हम बूढ़ पुरनिया जाए खेते में दिनों रात मथियाए। चिल्लाओ ना पापा जी, रोज तो बर्तनवा माजत रहेन, आजो जात हन माजे, बस मम्मी जी माजे लागी तो हम का करी? अगर एक दिन बर्तनवा माजे ली तो का होई गया? आखिर अपने ही घरे तो कमवा करी कि दूसरा के घरे ही करे? अरे बाप रे बाप, देखत है मोटकी कवन मेर कहतिया, लागत बा कि ते ओकर सास नाई, उ तोर सास हुए। का रे पतोहिया, खाना वाना बनाए है? खानवा नाई बना रहा तो कैसे लील के गए हो खेतवा में कमवा करे? हाँ, तब न तोहार मोटका बैठ के बर्तनवा माजत रही। और क्या बार खाना बनाए माँ, कितना बार लीलबो? हे भगवान, ई का हम सुनत हई? ई कुल सुने से पहिले हमार कनवा काहे नाई बहिर होई गए? खाली पेटे मने हम खेतवा में काम करत हई और कहत या खाना बना रहन तब तो लील के गए है खेतवा में। अरे बाप रे बाप, ई कैसन पतोह बा? हमार मोटकी जौन बर्तनवा माजिस उ कनिहा के जूठा बर्तन रहा। आज खनवा बना कहाँ? का रे पतोहिया, त हमें पूरी कचौड़ी बना खियाए है का? इतना ज्यादा हमरे अगवा ना चिल्लाया पापा, समझो? देखत है मोटकी, देखत है, सब ई कुल तोरे करामात है, तहीं एका मुड़प चढ़ाए है ना, तबे इतनी चढ़ी बाई। का हम पतोहिया मुड़प चढ़ाए हैं यहाँ? जब पतोहिया कुछ बोली थे तो हमें डांट फटकार के भगाए दिया था। कहा था ये मम्मी, ज्यादा बोलो भर ना, ना पटक कहीं लतिया दी। अब एक बात हम बोली थे, 10 बात तू बोला था। जब तोहार पतोहिया मुँह छुटहुर बा तो हम का करी बताओ? का हो पतोहा, तू हमरे मोटका कैसे कहू है? तू उन्हें लतियाबू हमरे रहते हुए? जाई के नैहरवा में ना, अपने माई बाबू को लतियाओ, समझियो? देखो पापा जी, हम ऐसे कहन है तो अपने कनवा सुने हयो? मम्मी जी झूठ बोलत हैं, तू उनकी बतिया सही मानत हयो? का रे मोटकी, ते झूठ बोलत है? अरे दहिजर के पूता, तू पतोहिया के बहकावा में आ गयो। पतोह वाला हो गया तो हमार बतिया कुल तुम्हें झूठ लागे लाग। का रे पतोहिया, बुढ़िया कहत या कि ते हमें बहकावत है। सुन ला पापा, मम्मी तुम्हें बहकावत है, हम काहे तुम्हें बहकावे जाई? एक बात कान खोल के सुन ल मोटकी, तैं आज के बाद न चूल सइतबे, न झाड़ू लगइबे, न बर्तन मजबे, न खाना बनइबे। अब पतोह, अब से कुल कमवा तू ही करबू। कौनो कमवा हम नाहीं करब, ऐसे चिल्लावा करबो ना तो कौनो कमवा नाहीं हम करब। ऐसे कैसे कमवा नाहीं करबू, हाँ? तुहें हमार बेटउआ चढ़ाए बा सर पे ना? रुक जाओ, उन्हें हम बताई थे ससुर के। का तू उन्हें बतइबो? ये देखो, केउ कहे कि हमार पतोह है, एकदम मार मुँहे मुँह लड़तिया। ए मोटकी, जाके पूरा गौवा में देख ले कि औरत सबके पतोह हैं, जाके खेत में काम करत ही, एक ठी हमार पतोह ही, घर में डस लियत ही हम्मे। देखो पापा, हम तुम्हें कुछ कहत नाहीं है, अब कुछ हम्मे उल्टा सीधा कहो ना, और ज्यादा बोलबो ना तो सही में नागिन बन के डस लियब। सुनत है रे मोटकी, सुनत है, सुनत है तोर पतोहिया का कहतिया? सुनत तो है, कौनो बहे थोड़ी ना है। सुनत है पापा, जितना बनवन के खाने उछलत है ना, कूदत है, उतना कुछ बा नाई। जाके हमरे नैहरवा में देखिया आओ, तोहरे नाइन सब भिखमंगा नाई हईन। इतना अमीरे घर के बिटिया रहन है कि बैठ के खात रहन है। तब तोहार माई दादा काहे भिखमंगे घरे बियाह करा दीन, वहीं बैठ के खात होतू, रजवाड़ा रजत होतू। सुन ले पापा, हमार माई दादा तोहर गोड़ धरे नाई आवत रहन, तू ही जात रहो हमार दुआरिया के मटिया खाए कि अपने बिटिया के सदिया हमरे बेटे से नरिया कराए दियो। अमीर घर के बिटिया देखिन ना कि मुंह उठा के रिश्ता लेके चल दीन। अरे बाप रे बाप, कैसन कहतिया करे पतोहिया, जब तोहर माई दादा जानत रहन कि हमन भिखमंगा हैं, तो भिखमंगन के घरे सदिया नाई करे के रहा, रिश्तवे नाई तय करे के रहा, तब काहे तू मुंह उठा के यहाँ चली आयु? ऐसा कहे से कुछ नाई होई, कहाँ के झिनकुआ ओका बुलाओ। झिनकुआ रे, कहाँ गए रे? ए मेहरसवा, निकलत है रे घर में से मऊगवा। का भे पापा, काहे चिल्लात हयो? हो देखो, अबहिन कहत बा का भे, पूछ अपने मेहरिया से, तोरे मम्मी का का कहतिया। करे, ते का कहे हमरे मम्मी काहे? हम तो कुछ कहबे नाई करन है, तोहर पापा झूठ मूठ के झगड़ा लगवावत हैं। ई तो कहतिया कुछ नाई कहन है, जाए दो पापा, रहत रहत सीख जाई। अभी नई नई बा ना, या घर के रूल नाई पता बा। का सीखी, हाँ, कब सीखी? हम बुढ़ाए गएन और बुढ़ौती में जाए खेत में काम करी और तोर मम्मी बेचारी जाए के चूल्हा सइते, बर्तन माजे, खाना बनावे और ये कुछ नाई करिहैं, खाली सोवे रहिहैं, इन्हें सुतावे खर्च लाए है। घरा के और जौन कुल बाकी कमवा रहत है, उ का तू करत हो? अरे जाए दे खुशबू, काहे हमरे पापा झगड़ा करत है, आय? मने हमार पापा आइन, थोड़ी ना कहे के चाही। संभाल झिनकू अपने मेहरिया के, नाहीं तो हमसे बुरा केउ नाई होई। या पापा, काहे गुस्सात हो? मम्मी के लिया के लेके चलो, कमवा करवा लीत है। तुहे कहूँ नाई जाए बा काम करे, इतना घामे में काम करे जाबो ना तो करिया हो जाबो। देखा पतोह, तहार हुकुम ना तोहरे नैहर में चली, यहाँ नाई चली, समझियो? जब से तू आयु तब से मारू हमरे बेटवा के अपने बस में कइ के रखे हयू। काहे ना बस में करी पापा, उ हमार मनसेधू हुए। तोहार बेटवा नाई रह गइन, बियाह के पहिले तोहार बेटवा रहिन, बियाह के बाद हमार मनसेधू हो गइन। हमरे बेटवा के तू अपने नैहरवा से लेके आ रहू का? अरे पापा, तू नाय समझत हयो, पढ़ी लिखी मेहरारू ना ऐसे ही आवत ही। का पढ़ी लिखी मेहरारू काम नाय करती न? ई कहो ना कि ते मेहर मऊगा है, हाँ, तो अपने मेहरारू से काम करावे नाय चाहत रे मऊगवा। कहाँ तोका बाप महतारी की तरफ से बोले के चाहिए, तू ससुर के नाती या है मेहरारू की तरफ से बोले, मेहर मऊगऊ। देखत है मोटकी, देखत है, ई कुल हुए आजकल के बेटवा पतोह है। अब तोका हम यहाँ एको मिनट ना रहे देब, ई लागे चल हमरे सथवा। अरे पापा, मम्मी के तू कहाँ लिया के जात हयो? जहन्नुम में लिया के लेके जात है, तोसे का मतलब है? ते रह लेके अपने मेहरिया के, ठीक बाटे? हम नाई रहब ना, तो तोरे मेहरिया के भरोसा नाई बा कि हमरे बुढ़िया के संगरिया का का कह रहा रे। चल रे मोटकी, चल, अब यहाँ एक सेकंड ना रुके। हाँ, ठीक है, चलो। अरे ये पापा, रुक जा पापा, रुक जा, मम्मी के लौटा लाओ। अरे नाई, नाई, मेहर मऊगवा, ते अपने मेहरारू के लइके स्वतंत्र से रहो, ते बना खिया तोर मेहरारू सूते।